बाबू, ई नादान बालक है बापू, एका माफ कइ दियो। साले बापू से दुश्मनी लेक चाही? अरे जरूर गलती किहे हो बापू, कहे रहे ना, याद है तोहे ना कि ये गाल पर केउ थप्पड़ मारे तो एको गाल आगे कइ दियो। साले हरामी, बापू नादान बालक है, एका माफ करो। तू सब अपने अपने घरे जाओ भैया। अरे बापू ना, हमारे मुंशी हो यार, तीन जने मिलके मारे बाटे हमें। देखो कितना फाट गवा बा एकदम, देखो लथियर लथियर मारे बाटे। मुंशी हुए? और का? बापू ना हुए? नहीं यार, ये मोटे हुए, ये चमन हुए, ये मुंशी हुए। सब मारे बाटे मिलके, हम अब बताई थे, हम अपने दोस्त का बुलाए लेके आई थे, मोटे। रतिया अंधरिया में रहली ना अंगड़िया रे, कैसे धराई गइलनी रे, कैसे धराई गइलनी रे, रहली ना अंगड़िया। हम अपने दोस्त का बुलाए लेके, जानते ना, हमारा दोस्त कितना गुस्सा है भाई, हमको मार डाले। का भा हो? मारिन। के मारिस? मोटे। चलो, चलो, उनका मारे के बाटे, आ जाओ। नहीं, नहीं, रुको, हम चली थे, कस के मार दीन यार इसे। अकेल पाक मारिन सब हम। कौन हालत तोहार बनाए दीन यार, और काहे ताईं मारिन? पहले मेरे बगिया में आम हिलावत रहे, हम गन बोलन तो मारिन झुटके। भौजी, चलो उनका मारे के बाद झुटके, आम सगरो हिलाए ले बाटे हमार। ई का भा भैया? अरे वो मोटुआ है नहीं कहा दाला केस, वही इनका मारिस है। ये बेचारू अपने के आम तूरत रहे हैं और वही कोनो बातचीत भय हुए और देहा के जबर, ये बेचारे सीधा दही के धुनुक दीस। हाँ, हम चली थन, चली थन भैया। ऐसे जाबो? अरे, आओ डंडा ले लो तो जाओ ना। हाँ, सही कहा थे। लाओ, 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 डंडा कहाँ बा? अरे, जल्दी दियो, उर्फी जावेद एस खड़ा बा, वो मोटुआ बनाए देहे बा इनका। लाओ जल्दी से, ओका कहाँ जाता हो? अरे, ओका उर्फी जावेद बनाए देहे हैं सब भाई। तू बड़का मर्द बना हो, बड़का मर्द बना हो। का एक ठो नान भर के कीड़ा निकल आ रहा, ओका मारे के ताईं हिम्मत नहीं रही तोरे। आज जाता है, लड़ाई करे जाता है, लड़ाई करे जाता है। वो कीड़वा नहीं रहा, वो खेटार रहा भाई, असिल का नाग रहा, करिया करिया एकदम। फालतू बकते ही ना करा करो। जाब जरूर। चलो भैया, मित्र से बड़ा केहू नहीं ना यार। चलो तो मारे, मारे की बात है। पहन ले कुछ। आज मोटू का हाथ गोड़ तोड़ देख पाए। चल, चल, चल। खून के नदी बहे आज। हाँ, मोटुआ बहे। जौन तुहे मारिस, देखा था? उर्फी जावेद बना के रख देहे बा यार तुम्हें। हाथ गोड़ टूट डारा बा जो कहे। चलो बस, देखा था? एको कपड़ा नहीं छोड़े बा शरीर पे। कहाँ बाटे यार, तू इतनी देर से दौड़ावता हो? यही नहीं, तीन जने हुए, मारिन हमें। इन्हें तीन जने? हाँ। मारा इनका। अब बोलो। अरे बापू, तू कहाँ चला गए हो बापू? हम तुम्हें बहुत याद किहे रहन। देश कस तो आजादी दिलाए दिए हो, लेकिन अपना निकल गए हो एक गोली खाए के। तोरे मरे के बाद हम तुम्हें बहुत याद करत रहन बापू। नादान बालक है, माफ कर दे का। साले तुहिन कोनो गलती किए हो? बापू, स्वागत है हमरे भारत मा तोहार फिर से। राष्ट्रपिता हो तू। बापू, माफ करो, ये बच्चा है। साले बापू से दुश्मनी लिए के चाही? अरे। जरूर गलती किहे हो। बापू कहे रहे ना, याद है तोहे ना, कि एक गाल पे केउ थप्पड़ मारे तो एको गाल आगे कइ दियो। साले हरामी, बापू नादान बालक है, एका माफ करो। तू सब अपने अपने घरे जाओ भैया। अरे बापू ना, हमारे मुंशी हो यार, तीन जने मिलके मारे बाटे हमें। देखो कितना फाट गवा बा एकदम, देखो। लथियर लथियर मारे बाटे। मुंशी हुए? और का? बापू ना हुए? नहीं यार, ये मोटे हुए, ये चमन हुए, ये मुंशी हुए। यार, तो तुहें पहिले बतावे के चाही ना, तो तीन जने यस मारे, केहू के यस उर्फी जावेद बना दिए के चाही बापू। ऊ मुंशी, यस केहू के मारे के चाही, देखो तो पीछे से उर्फी जावेद लागत बा एकदम। मेन मेन पॉइंट नहीं दिखाते, बाकी सब कुछ दिखाए रहा है कि झरनक तरीके चलनी बना देहो कपड़ा सब ही। मार साले का। का नौटंकी करत है दुनिया भर के बे? हिम्मत होए तो हाथ लगाए के दिखा, तू का उर्फी जावेद बनाए दी। होई देखो, होई देखो, इनका मोटुआ का मारब ना, जैसे कुकर मा से सीटी निकरत है ना, वैसे सगरो हवा निकर जे, पतर पुक्की होइ जाबो भाई, तू हमें जनते हो नहीं। कपड़ा फारब जीतत है, हैं? हाँ। 2800 के टी शर्ट लावा रहन। अब टी शर्ट देखते इनके हालत सबके खराब होइ जाई। टी शर्ट पहिन के हम मारब, फारे नहीं कितना फारत। हमार दोस्त आटे। के भैया कहाँ बा? ये मारे है तो है ना, आज इनका हम मनई से कुकुर न, कहाँ बा बहिया एका यार? अरे यार, जल्दी पहिनबो। हाँ, पहिनी जहान के बहिया। आज इनका हमारा ना तीनों जने के टकला बनाए देब। गांधी जी आज फिर मारा जाइए हमारे हाथे। अरे यार, यार साया उठा लेन का मेरे को। चल, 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 मार के गिराए देख भाई जोका। मारो इनका यार। तो भैया, गांधी जी कहे रहे अहिंसा परमो धर्मा। मारपीट नहीं करे के चाही भैया। गांधी जी महान है, हम तो कहित हाथ जोड़ो, नमस्ते करो, अपने घरे चलो। यार, तू बेइज्जती करबो मेन मौके पे यार। बेइज्जती की बात नहीं, हमें कुछ बात याद आ गई भाई, मेहरारू का हमें घरे पहुँचे बहुत सख्त अनिवार्य है। और तुहूँ दुजने जाओ भैया, आप गलती तो भाई, लेकिन उर्फी जावेद नहीं बना रहा तुम्हें सबका। बापूजी अपने संरक्षण में इनका दुजने के रखे हो, कुछ सीख दियो इनका, मारपीट नहीं करे के चाही। हम आज भी आपके बताए रास्ता पे चली थन, केहू में एक चट्ठा मारा त हम घूम के एक बार गाल कइ दी थे, अकाऊ में हुनुक दे बेटा। अरे यार, मारो इनका सबका यार, तो हम मारो बस। मारपीट नहीं करे के चाही, बापूजी कही घरे, हम तो कही चलो घरे। जानो भैया, जा तू से भैया अपने घरे। बापू, पाए लागी बापू। चल, चल, नहीं छोड़ो, रहा दियो यार। चल, छोड़ो, माफ कर दिया उनका हम। आओ, आओ, कहाँ भागत है बे? फाट गए, फाट गए। आओ, दोनों जने कुर्सी जावे बना दी। आ बे, आ। नहीं, माफ कर दिया, माफ कर दिया भैया सबका। बापूजी, थोड़ा समझाओ इनका, फर्जी बात पे उर्फी जावेद बनाए दीन भैया कमरे। नहीं, नहीं, छोड़ो, रहा दियो, बड़ी गंभीर समस्या है। चलो, बाद में निपटा जी। फाट गए। मूड अपसेट है आज। कहाँ गए हो? निकल भाई जी, कहाँ गए हो? कावा चिल्लात हो? ई साया दइ दी हमें पहिने का, साया हम पहिनब? हम कब दिहन तुहन साया? अरे तो जरूरी रहा हमरे टी शर्ट व कलर व साया लिए तुहें? तुहें जरूरी रहा जौन कलर के हमार साया रहा, उ कलर के टी शर्ट लिए? ओहो, तो जरूरी रहा जहाँ अपन साया फैलाओ, वहीं हमार टी शर्टियो फैलाओ। बेइज्जती करा दिहू चार मने के सामने। हम टी शर्ट समझ के साला साया उठा ले गए। बनी भी रही इज्जत सगरो माटी मिल जात अब्बे। चुपाई मार के बैठ जाओ, नहीं तो तोहार इज्जत अब्बे हम बनाए देबे। आधा घंटा से हम साया ढूंढी ताई का होएगा, ये लेके हुआँ चले गए रहे। ये लो हमार साया, है जा कटऊ। हम पागल हन। हाय दोस्तों, नमस्कार, जय श्री राम, सत श्री अकाल, आदाब। कैसे हैं आप सभी? आशा करी ठीक ठाक हुई हैं भैया। तो अगर आप सबका हमार वीडियो ही पसंद आई हो भैया, तो चैनल को सब्सक्राइब कर लियो और बेल आइकन जरूर दबा दियो, ताकि अगली वीडियो पड़े तो नोटिफिकेशन सबसे पहले आपके पास पहुँचे। और आप सभी कहाँ कहाँ से हमार वीडियो देखत हैं, जरा कमेंट बॉक्स में जरूर बताओ भैया, बड़ी खुशी मिलत है। तो मिला जात है अगले वीडियो में, ऐसे प्यार आशीर्वाद आप सभी बनाए रहें। तब तक के लिए जय श्री राम।